काका। हाँ भैया। तोहार भैंस हमें जामि गई बे। अब बताओ कितना लेबे? भैया, एकर हम 70,000 लेब। काका, ज्यादा कहत है, 70,000 के धान नाहीं नी। कुछ खा ले, आवा ले ले, हमहू काम बा, लड़कन के दूधे उधे के ले ले तोहार हम भाई। देखा भैया, एकर 70,000 मिलत रही है, हम देहे नाई। तो काहे के ना दिए, जब 70,000 मिलत रही, का करे रोके रह गए? देखा, वही समय हमार गर्ज रही नाई, अब हमार गर्ज बे। अब तोहरे गर्ज बे, अब बेचत हा, तो कुछ खा ले आवा, दे दी। तो भैया, ऐसन करा ना। हाँ। जवन 1,000-500 कम करे क होए, कही दे। 1,500 ना काका, 60,000 रुपये हम तोहरे भैंसी के देब। हमें बहुत सीधी लागत, हमरे मन के बे, ले ले। अरे राजू, सोचत हा कि इनकर गर्ज बा, त इकट्ठे जवन बाटे कम कइ देबा। अरे काका, 60,000 के धन बा, दे दे त ले ले हम। भैया, 60,000 में हम न दे पाए। तो केतना में देबे? 62,000 में दे देबे? नहीं भैया, 62 में न दे पाए हम। तब बतावा, अपनो कुछ बतावा, एक आध दाम बतावा, हमहू क्लियर होइ जाए, ले ले तोहार। देखा भैया, न तोहार न हमार। हाँ। 65,000 दे दे, ले जे। 65,000 में दे देबे? हाँ। चला ठीक, पक्का बा। जात है हम सवेरे एक आके हाँक ले जाब। अरे, तो कुछ बयाना ओना देबे? बयानो लेबे? अरे, तबे जानो भैंसिया हमार ले जाबे। अरे, तो राजू, बिहान सवेरे वही आए, वहीं ले आके पैसे देब, लेके चला जाब। नहीं भैया, बयाना ओना कुछ दे तबे जा। हम 50 रुपये थैली में लेहे है खाली काका। भाई देखा, जब तक बयाना देबे न, तब तक हमका विश्वास बा ना कि ले जाबे। तो 50 ले ले। 50 में ना होई पाए ना, बताई दिए तोसी भैया। कितना लेबा बयानवा? दे दे 2,000 रुपये। 2,000? हाँ। लेकिन हमरे लगे कैश ना है, नहीं तब ऑनलाइन कइ पाई। ऑनलाइन ही कर ना। चला ठीक बा, दा स्कैनर कइ देता है, हमें देन के बाटे, उतना 2,000 कम होइ जाए। रुक रे, रुक। देखा काका होइगी। पहुँचवा? हाँ, 2,000 रुपया आइए। आइए? तब हम जाई? हाँ, ठीक बा, बिहान एका जवन बा, छोड़ ले जाए। हाँ, लेकिन बेचा जिन। नहीं, नहीं, ठीक, बेचब न, जा। हाँ, हम बयाना दे दे, बिहान सवेरे आए। ठीक बा, जा। ठीक बा। जय राम। जय राम भी, जय राम। का काका? का भैया? ग्राहक रहन का? हाँ भैया, ग्राहक रहन है। बेच दिहे? हाँ भैया, पैसा क काम रहा। हाँ। लड़के हमरे इलाहाबाद पढ़त हैं। हाँ। फोन किहे रहन, कहन, "बाबू, कुछ पैसा दे देता।" हाँ। तो आए रहन, हमके बेच दे। अच्छा, चला ठीक बाटे। कितने में बेचा? भैया, 65,000 रुपये में बेचे हैं। अच्छा। हाँ। अच्छा, के रहा चाचा ई? अरे, वह बलराम पांडे रहन है। अच्छा, है गंगापुर के? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक बाटे। अब कहत रहे ना काका, हाँ। देखा केहू होई तो हमरे वाले ग्राहक लगावा, हम बेच दे अपन। चला ठीक बा, आई तो बताई। चला ठीक बाटे। ये सरऊ हमरे रहत में भैंस बेच लेइहीं। चलत ही बलराम पांडे के लगे हम। बहुत घाम बाटे, चली देखी बाटेन कि नहीं, बाटेन तो जना। काका, एकर अच्छा कायदे से पेंट किहे। भैया, अपने माँ हुआ, ये सब खाई। हाँ काका, रच के जौने मोर्चा उर्चा आदमी। भैया, पला के। भैया जय। का चिंटू? ठीक बा भैया। कैसे आज हमरी ओर? बड़ा दिन होइ गया, हम कहे आ चली घूम ले, कई दिन से आए नहीं आए रहे यार ना। चला भले चला आया, पानी उनी मंगाई? नहीं, पानी उनी जिन मंगाओ भैया, कहाँ लगा हुआ एक है? ये देखा पतरा ले आए है। अच्छा। हाँ, ये दीवाल जोड़ाए हुए, पतर वो धरवाई है। अच्छा। अब एक पेंट कराए देते हैं, जौने मोर्चा आए भाई। हाँ, नहीं, सही कहा था, पेंटवा रहे ना, तो एकर रस के लाइफ होइ जाए। हाँ। और ये कहत रहे भैया, सियाराम काका वाली भैंसिया खरीदे है का? हाँ भाई, 65,000 में लेहे। 65,000 में? हाँ। अरे भैया, कहाँ जाके फंस गया? का बा भैया? अरे हम वहीं उनके बगले बाटी, उनकर भैंसिया जानत न भैया। का बा? दिने भर ऐसे नागिन डांस करत रहत है। झूमत है? और का? लेकिन हम गए रहे भैया, ना झूमत रही। हाँ, तो तू 10 मिनट में गया था, तमाम कहीं चला आया। हाँ। आ 10 मिनट के जान खड़ी रह गई होई। अब ओकर जिभिये जानता, जिभिये पे ना ध्यान दिए। ना है। हमेशा लोढ़त रहत है। जिभिये लोढ़त है। और का? अरे तो खाए पिए में बहुत रद्दी बे। अरे तो राजू, हम असगुन ही ले जाए, का करब? बयाना ओना त ना दिहे है? 2,000 बयाना दे भैया। अबहिन कुछ बिगड़ा ना आई बे। हाँ। जाके बयाना वापिस ले ले, और ना है जानत भैया ना तोहार 65 के 65,000 डूब जाए। ना बयानवा वापस करें के? काहे ना करी? अरे कह दिहे कुछ जरूरत पड़ गई। नाही भैया, तू भले चला आया जाना। अरे भैया, हम कहे बताए देई, नाहीं त लेके फंस जाबा, ओका जानता कि 40,000 न दे। हम उनके लगे तुरंत जात ही। जा ही ले आके। काका, तू पेंट करा, हम आवत ही। काका जय राम। ए काका, जय राम। जय राम। केस भैया, तू तो सबेरवा वहीं रह के अबहीं चला आया। काका, हम तोहार भैंस न ले पाई। का भा? तोहार भैंस जूमत, झनकत, पटकत, अब जिभियो लोड़त, हम अइसन भैंस हमें ना चाही। राजू, हमरे भैंसी में कौनो कमी नाइन भैया। कौनो कमी नाइन, तब कैसे जाए बताए बेचारा हमें? के बताए तोसे जाए के? तोहार पट्टीदार बताए था, और के बताए से? राजू, पट्टीदार केहू के होते नाई। पट्टीदार कुल जानत हन काका, उ रोज तोहार भैंस देखत बुझवाए के हमें बताए, घामे में बेचारा दौड़ के गए है, कहे भैये फंसा जिन, हम आपन काम छोड़ के आवत है घामे में हाँफत डाँफत। राजू, पट्टीदार बहुत पक्का दुश्मन होत हैं। अरे। तू पट्टीदार के कहे में चली गया राजू। पट्टीदार के कहे में ना, तोहार खास पट्टीदार रहा। के रहा? तोहार भतीजुआ रहा, चिंटुआ। चिंटुआ रहा? हाँ। बैठे तो, बैठे। हमें बैठाओ जिन, हम पतरा चढ़त मनई ले आ गए न। अरे नाही, बैठे, हम फोन करके बुलावत है, बैठे। लेकिन जल्दी करे। 2 मिनट। तू हमार बयाना लौटवाए दे, हम जाए का करे, बुलावा ही। अरे यार, 2 मिनट समय दे, फोन करके बुलावत है ना। बुलावा। बुलाओ, हमरे घरे काम होत है। हेलो। ये बनाई दी है यार। हाँ, चिंटू भैया, कहाँ बाटे भैया? अच्छा, अच्छा, एक काम कर, आओ, ई बगिया में बाटी भैया, हाँ, आओ तो। हाँ, थोड़ जरूरी काम भैया, चला आओ। हाँ, ठीक बच्चा, जल्दी आए। आओ। हाँ, बुलाओ काका जल्दी, हमरे जानता है पतरा चढ़त है, मनई ले आ गए हैं। काका, का बुलाया है? करत हैं कि अगर है कुछ कह के आए हैं? नाही जाता है, इनके किहाँ का हम जाबे। हमरे किहाँ ना आगे रहा तू? अरे, गया रहा मिले, का कहे, कौन बात है क्या? अरे, इनके भैंसिए कमी नाहीं बताया तू? ससुरो ही बतावा, तब ही आके बहुत निहारत रहा, हाँ? पट जा, पट। का मारा था राजू काका? मारी ना, ये सरऊ कान हमरो भैंसी बिचवाई दे, काय गरा बिगाड़े भैंस बेचे भी जाए। अरे मोर काका मारा जिन, तू जानता है ना, हमका पैसे काका बहुत जरूरी काम रहत, हम कहे तोहार ग्राहकिये बिगड़ाए के आपन भैंसियन का दे दे बस। आपन तू बेचे चक्कर में पड़ा है। बस चाचा। बतावा काका के भैंस हम देखे, हमें सीधी लाग, ठीक लाग, यही नाते लेत रहे कि लड़कन को दूधे उधे कोई जे, तो ससुर आज भैंस बिगड़ावे बदे आई है। मोर काका बस ये इतना, हमका पैसे के बहुत जरूरत रहा, एक नाते हम कहे तोहार बिगड़ाए के आपन बेच दे इनके। तो भैया बहुत निहार रहा, हाँ? के आई बात आई? राहत काका, राहत, राहत बहुत मार दी है। ठीक काका, हम सवेरे आए तोहार भैंस ले गया। ठीक बा, आराम करा काका। जा। ठीक, जय राम काका, जय राम। आराम करा। अनाथ है, उधर हुआ है समय।